रुक जा, कांटा कहाँ बा? कांटा कहाँ बा? ए, ई सार बहुत खतरनाक। मजा आया ना? आया मजा ना? मजा आया ना? सुन ल्या भैया, दिन दिहाड़े हमार लकड़ी चोरी कीन जाती है। देखा था लड़की कैसे लकड़ी तोड़ती है। आज तो गई ये काम से। आज हम इनका ना छोड़ब, चाहे कुछ भी हो जाए। टूटत नहीं है ई तो। तू के है? हैं? के है? तू के है? इस तरह कैसे ताकत है? मतलब? मतलब अपना आए के पीछे से पूछत है, के है, बतावत है, कहता, तू के है? का करत बाटू तू यहाँ पे? अखे अंधरा का? लकड़ी तोड़त है। जा भाग हियाँ से। आज निकी है, आगल पागल परेशान करे लागल। लकड़ी तोड़त है कि लकड़ी चुरावत यहाँ तू? तेरे बाप के है का? नाहीं तो का तोहरे बाप की आई लकड़ी? अच्छा। हाँ। हमरे बाप का ना बाटे। हाँ। तो तोहरे बाप के आटे साबूत है? कौन साबूत है? मोहर लगवाया का स्टैम्प? साबूत तू हमसे मांगत यहाँ? अरे भैया, सारी दुनिया जानत है कि बगिया हमाया, ई सारे बबुर पेड़ हमाया, ई सारी लकड़ी हमाया, तोहार का खाता? सारी दुनिया है तो वही दुनिया में तो हम हुए, हम कहीं नहीं जानी। आय? एक बात बतावा। हाँ। तू कौने गाँव से आवत यहाँ तू? तू कौने गाँव से आवत है? हम तो यही समरा गाँव से ही। तम उधर ही आसे पास से ही। अच्छा। का आदमी कहाँ से आई गया? आस पास से है? ई हमका उधर इंटर पल्लू ना पढ़ावा, ठीक है? अगर तू नामी होते है ना, हाँ। तो तहाय अच्छा से ना होता है। मान ले हम तो गरीब दुखिया है, हमारा नाम कहाँ से होई? अच्छा, अच्छा, अच्छा। पर तू तो कहा था जंगल के मालिक है, हाँ, हाँ। आ ई बगलन के है, तो कुछ नाम वगैरह होई ना, बड़े नाम से आदमी तो जानत होई है। तो तू लकड़ी चुरावा है? थोड़ा आवत है कि रोटी बनवे का, ये तोड़े चुका चोरी का आती, दिन दहाड़े केहू चोरी करत है? लकड़ी तू नहीं चुरावत बाटू? नहीं। जा यहाँ से। ए, सुना, बहुत खूबसूरत बाटू तू। बहुत खूबसूरत है। तू बहुत खूबसूरत नहीं आए। हाय जा गड़ऊ। हमसे भड़ाई ना करे, बता देते तो काम। लाज शरम धो के पीगा बाटा दिन दहाड़े। कोनो मान सम्मान इज्जत ही है कि नहीं तोरे? हमका तू मारू? नहीं, तो हमका कहा था बड़ी सुंदर यहाँ है। अथान निगहिया कैसे बाटे? अरे मनई अच्छा लगा तो तोका दूसर बोली तरीका होता है, तो राव रंग तुम जानते तू कितना लायकदार है। हैं? आवता यहाँ लाइन मारता, बतावता चोरी करती, हम जंगले के मालिक इस तरह ना रहते। तोहरे के नहीं, चोरन के नहीं। के आता है? अरे, खराबी है। अरे, दरदराए के उठे, "ओ लड़की, क्या कर रही है?" अरे, गरीब दुखी हो तो ठीक है, ले जाओ, रोटी बना के खाओ। लकड़ी तोरी के नहीं, तो खुद ही चोर है। आवा, यहाँ हमका ताक है। अच्छा, सुन। तू हमका लकड़ी में तोड़ देबे भाई, हम तो काम जोड़ो। रुका तो हम बताई। भाग नहीं, भाग, भाग नहीं, तो का जंगल में पीट के बता देते तो का भाई हम। अरे, तै तो बहुत तीखी मिर्ची बाटे, तै तो। क्यों रे? अच्छा, का रही फिर? का रही है? हमारा मोबाइल आ गया कि नहीं जगह हो जाने रे। हम तो दोपहर इतनी चाहती है, खाए पिए ना आए बाटी। नहाए ना धोए। एक बात बता, तोर शादी होइ गई बा? करबे का? अच्छा। अरे, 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 अरे। रुका भाई, कहाँ झगड़ू का तुम फोन लगाई बताई। बताओ तो करो। ए, सुन। अरे, पुलिस का फोन कर जाती का? हाँ, रुक, ता बताओ थे। हेलो? अरे। हाँ भैया, अरे भैया, एक ठे लड़का बाटे, लकड़िया तोड़त रही नदिया के बगलिया, कहत हम जंगले के मालिक है भैया, परेशान करे, 1 घंटा छेड़त है। आवा तनका, तनका सुधार दिए तो बताई हम। हाँ डंडिया भैया, आवा जल्दी से। हाँ, हम ई ठैया बाटे। ठीक है, हाँ आवा। आवत है तहार बाप, तहार बियाह करवावत है। भैया? हाँ, बहुत तो बियाह करवा सा है ना। हाँ, हाँ। तो भैया हमार बियाह करवा दिए? हाँ, हाँ। अच्छा। हाँ, करबे ना? हाँ। अच्छा, ठीक है, आवा। अच्छा, अच्छा, अच्छा। कब भैया जी? इस तरह बियाह तो कौन से देखे ना हो गया। अच्छा? इतना बढ़िया बियाह हुई। हाँ? हाँ। सही में? अब का? तो जल्दी बुलाओ भैया का। आवत है। ऐसा नहीं है। जल्दी बुलाओ भाई। हाँ, हाँ। मतलब तुम तब तक लकड़िया तोड़ ली नहीं? लकड़िया? हाँ। अरे, सब तोड़ लिया तू? अच्छा। हाँ। आवत हो ना? अच्छा, चलो, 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 चलो। ये सुना? हाँ। तोहरे भैया बहुत लेट करता है, कब तक अइहैं? अरे, आ जइहैं भाई। अरे, हमसे रहाइश नहीं होती है। बहना? ये हमरे भैया हो गए। हाँ भैया। का भा? ये भैया 2-2 घंटा परेशान करे है। परेशान करे है? कहता बगिया के मालिक है, हमसे बियाह करा। हो? और का? अरे, हम का तोका परेशान करते ही हम? तू तो कहत रहा बियाह करब, हमरे रहाइश नहीं होते तो बियाह हम करे। हाँ तो बियाह करे कहत रहे ना, परेशान का करते तोका हम? तू ही बड़े परेशान नहीं करते तू। झूठ बोलती हो। ना भैया, हम सही कहते हैं। हमार बहन झूठ कबो ना बोले, तू ही कुछ करे होगा छेड़खानी। नहीं, हम कोनो छेड़खानी नहीं करे। हमका फोन में बताइस कि लकड़ी तोड़त रही, परेशान करत रहा तू। सुना। हाँ। तोहार बहनिया ना हमका पसंद आइ गए है। पसंद आइ गए? हाँ, तो हम सोचे बियाह करी। बियाह कैली? हाँ? देखा भैया कैसे कहता सामने तोरे। हमरे सामने जब तू इस तरह बात करता है तो हम नहीं रहे तो का बात करे होबे? नहीं, ऐसन कोनो बात नहीं ना। अच्छा, हाँ। एगो आवा। का? बियाह करबे हमरे बहन से? हाँ? ये करबे? और करबे बियाह? और करबे? बियाह? हाँ। हाँ, हाँ। करबे? हम तोरे बहन से ना। जानते नहीं? ये बतावा, हाँ। जो लकड़ी तोड़े रही, हाँ। कहत रहे का लग जाए देबे घरे ना? ये माँ बाबू के पेड़ आई। हाँ भैया, हाँ, यो कहत रहे, सही कहत। हाँ। कहत रहे लकड़ी जाए ना देबे। हाँ, तोहका जाए देब ना, लकड़ी ले जाए देब। अच्छा, ये पेड़ तोहरे बाप के आए? हाँ? जो रोका था हमरे बहन का? हाँ, हमरे बाप के आई। ये बाप के आए? हाँ। एमा नाम लिखा है? नाम? हाँ। हाँ? ये सुना? हाँ। ज्यादा रंग रूटी बदलाए तो समझा था कि नहीं? का रंग रूटी से? हमार बगिया पूरा ही सबका पता है। तू कहाँ से होता हो? हम? हाँ। ई जंगल आए। हाँ। समझा? एमा जहाँ जे लकड़ी तोड़े। हाँ? हाँ। अरे हमरे आजा परपाजा के बगिया है, के तोड़े? तोरे आजा परपाजा के बगिया है। बतावा तहा तू। का नाम है तहार? काहे तोका बताई हो? बतावा। हमार नाम जसवंत सिंह है। जसवंत सिंह। तू हमका जानत है? हाँ। हमार नाम का है? का नाम आता है? उल्टा चश्मा, उल्टा चश्मा। उल्टा कह के मारा भाई तुका पेड़े बांध के, समझ ला? हाँ भैया। हाँ। या झकरो तो यार, एकदम झकरा, झकरा, झकरा। इनके आज गड़िया लाल कह दे हाँ। भाई। सुना? हाँ। ये उल्टा चश्मा नाव होते का? हाँ, माटी गाड़ू नावा या टमरे। नावा या, और इस तरह पहनबो करी थे हम, नया फैशन है, समझे कि नहीं? ये उल्टा चश्मा। नहीं, हमरा। ये जोन है ना? हाँ। एकदम झक्कास या झक्कास। देखो बे, देखो, देखो। मार, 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 मार। बचा, बचा बे, कैसे बतला था? मार भाई, और मार के भाई, सही हो जाए। हरामजादा। सुन कैसे लिए से? बगलिए का हमार बहिन बहिर है का? हाँ। सुने ना? अरे, मार। हाँ, बहिन। अरे। मालिक बड़े बाटे माटी ना का। बहिन, इनके जितनी लकड़ी तोड़े हैं, हाँ। सब उठाए ले चला लेके घरे। चलते हैं भैया। अब का? इनका मार मारे ना, औकात में आ जाए। क्या बात? हाँ, वाह। जोन बदतमीजी करे है, हाँ। गलती माना। हाँ? हाँ। गलती? हाँ। हमरे गलती मानी? लकड़ी तोड़त रही हमार बहन। तू ओकरे साथे छेड़खानी करे हा। के साथ छेड़खानी करे हम? हाँ। नहीं, हम कोनो छेड़खानी नहीं करी। नहीं करे? नहीं। और मार भैया इनका, सब सुधर जाएंगे। इनका आज ऊपर से लेके नीचे तक खूंद डाउब, जैसे लोढ़ा से खूंदा जाता है, इनके सब अरे, एकर हंसाई छूट जाए, हंसाई छूट जाए, हंसाई छूट जाए। चल। थक गए बहन। पागल है भैया, और चलिए तुम। हंसा था, देखा था। अच्छा। हम सब लकड़ी लेके जाते हैं, जानते हैं गैस कितनी महंगी है। कुछ भी हो जाए, लकड़ी ना, हाँ। लकड़ी हम एका लई ना जाए दिए। सुना। अभी हाँ। गेड़ी है गोड़े तोहरे हमरे। कुछ भी हो जाए, हम कहते हैं। हाँ। हम लेके जाते लकड़ी लेके जाब हम। हाँ, जाते हैं। नहीं। हाँ। हम लकड़ी नहीं ले जा देबे। लकड़ी लेके जाब हम। हम लकड़ी ना ले जा देबे, जाते हम। कैसे तू हमरे बहन के हाथ पकड़े, पहले बताओ। हैं? हाँ? ये हाथ पकड़, हाथ पकड़। हाथ पकड़े ना। रुक जा। कांटा कहाँ बा? कांटा कहाँ बा? ए, ई सार बहुत खतरनाक। मजा आया ना? आया मजा ना? मजा आया ना? देखा बहिना, बहुत सबक सिखाई अच्छी तरह ना। आप अपने समझ में आई है ना, इनका समझ में रखे डाला जाए। हाँ, सुना? चलो। अगर तोरे समझ में आए होए, हाँ। तो हम सब जाए, नहीं तो अब एक ठे तुका मार के उल्टा लटका दे वही पेड़े में। ए भैया, अब तोहरे बहनी साथी ना, हाँ। हम बियाह कबो न करब। हाँ, बहना। लेकिन हाँ, लकड़ी ना, हाँ। लकड़ी हम ना ले जाते। सुना। हाँ। लकड़ी तो हम लेके जाबे। हाँ? हाँ। देखा, ये हमार बगिया है, समझा ना? और हमार लकड़ी आई। ई? हाँ। अब तहार पहले रही बगिया। हाँ। मगर तू हमरे बहन का छेड़खानी करा, हाँ। ई बगिया हमारा है, जब चाहे हमार बहन सब लकड़ी तहार तोड़ दे। हाँ। हाँ? हाँ। ये यार। उन्हें देखे, ये जान ले। ये भाई, बहन ना, तो यार झांसी की रानी लागत है। झांसी की रानी नहीं, अबे का देखे, ओसे बढ़ के है। हैं? ये तो कहा शांत करे ही। नहीं ना, ये जोन पैंट शर्ट पहिर के आवा है ना, हाँ। सब उतार के यही धइ देबा, वैसे जाबे, समझ ला। अच्छा। हाँ। सही में? सब निकाल दे एक बारी? और का? नहीं भाई, ए भैया, ऐसे हिमाकत हमरे साथ जिन करा, हाँ? हाँ। काम करा ना, तू दूसरे जा, ठीक है? अरे मैडम, लकड़ी पूरी लेके जा, ठीक है? अच्छा। हैं? और सुना? तो बियाह हो गया था? तोसे बियाह हम का? हम कोनो सात पुश्त को तोसे बियाह कबो न करब हम। अरे, कह लिया। नहीं। ये भी, हाँ। तू उकसावत हिया हो। का? आप बियाह करे अपने सामने देखा। फिर तो हम मस्ती सूझी। फिर अच्छा, नहीं, नहीं, नहीं। अब की तहां नुकरा तोड़ के बहाइन देबे। हाँ। चलो भैया। बहना, ले चल लकड़ी। चलो। गैस। ए मैडम, एक काम और करूँ। तोहरे अगल बगल गाँव में जितना मेहरारू लड़का बच्चा है ना, हाँ। सबका बोल दियो अच्छा। कि जंगले में लकड़ी फ्री है, सब आवा और तोड़ के लेके जा। अच्छा, देर से ही। हाँ। कुछ तो दिमाग आवा, जंगल के मालिक। हाँ। हाँ भाई, आएगा दिमाग। आएगा, आएगा। चला भैया। चला। भैया, हाँ। तू सबको बोल दे, ठीक है? हाँ, ठीक है। हे भगवान, हमरे जंगले के सारी लकड़ी दोनों तोड़ के लेके चला गए। हमरे बाबू कहत रहे, जाए के बगिया रखावा, और उन्हन दोनों हमरे सामने लकड़ी तोड़ के लेके चला गए। लड़किया जो रही, एकदम तीखी मिर्ची रही। सार ओके भयवा आइ गा। क्यों रे? हाँ, नहीं तो हमार काम जो रहने बन गया रहा। बड़ी सुंदर लड़की रही। हाँ, तोहका दोनों जने का लागत है? तू सबका लिया के अउब्या, हमार पूरे बबुरे के लकड़ी, आमे महुआ के लकड़ी, तू उसमें तोड़ के लेके चला जाब्या। अरे हमहू बहुत जिद्दी खोपड़ी के इंसान ही। जात ही घरे, तुरंतै मशीन बुलवाए के पूरा बगिया हम खतम करवाए देबै। क्यों रे? ये जंगल के मालिक है हम। हमार नाव है जसवंत सिंह। हाँ।